एक ठो रास्ता ठीक ठाक नहीं बनवाए पाई। परदेस, वहाँ से किया है टेलीफोन। No, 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 no. या लाभ है खजूरी के। अरे यार, लगा तो है बढ़िया वाला। लाओ, यहै लाओ, काट ले। लेकिन काटी कैसे यार? लबहिन का भूल गएन। लाओ, कुदार उदार बा भैया, जोतत हैं। यह कुदार कोई धइगा है, मैं यह कुदरिये से लाओ काटी। बहुत बढ़िया काम में आवत है। एके गोंदरी हमरे पहले हमार बड़की अम्मा रही, तो एके गोंदरी बढ़िया सिलत रही। और गोंदरी नंबर 1, अब तो चटाई चल गया है, घर घर आवत हैं, बेच जात हैं साले 100-100 रुपया का। लेकिन एके गोंदरी बीन लियो जो, तो नंबर 1, कम से कम 5-6 साल चलत है। हाँ। यह ल्यो, काटेन। एके दतुइन हमें काम है, दुई काम हुई जी, दतुइन करबे और एके पाती जौन है गोंदरी बीनब, बहुत बढ़िया काम में आई। एके ही छिरोर ली, और दतुइन एक काम कर दी। अब यही दतुइन कीन जाई, काहे से दांत सबके हमरे घर में पिरात है। अब दांत नीक करे वाला बढ़िया औषधि वाला है। यही मारे आज हम आए हैं बगिया में, कोई देखत तो नहीं है, जेके बगिया आए तके आए जाए। चलो, अब अतना रख ली डिग्गी में, कोई देखत तो नहीं है। कोई आवत नहीं, जल्दी जल्दी करी, नहीं पता लागी कोई देख ले। Oh no! चलो। चलो भैया, अब आगे चलित है। उधार ऐठो पड़ी रहा तो जेके हुई ते लेन जाई। ऐठो पड़ी रही, पड़ी रही। किनारे कइ दी। ओम हरि ओम। हट जाओ, पगलिया जाओ, तुम पगलिया जाओ। लाइसेंस है, बीमा करवा। सब लड़के सब बौराए गए। ये गाना का चल गवा है साले के हन, हमार पतरी कमरिया, हाय, हाय, हाय। ये पता नहीं कौन गाना साले निकाल देते हैं गायकों लोग। यह हाल है, सब लड़के बौरान है, वही के पीछे दीवाना है। यह हाल है। का हो भैया, काहे इतनी देर से खड़े, का देखत हो? बोल नहीं सकते हो, अचानक वहीं आई गयो, डरवाई दी हो, चौंक गयन। का भैया चौंक गयो? अरे काहे चौंक गयो? तोहर गाना सुने में मस्त रहेन हम, वह देखेन कि गाना बढ़िया गावत रहो, तो वह देखे लागेन। खजुरिया के पतिया ले आयन है हम तोहरे दतुनिया खातिर। का कही? यार, तू दतुनिया ले आए हो, बहुत नीक काम किए हो, लेकिन ये काम बहुत खराब किए हो। अचानक में टपक पड़े हुई हो, अब डरवाई दी हो। हाँ, अरे गाना तो हम गौते रहन। तब का भैया, हम तो तोहर ख्याल रखते हैं, दतुनिया ले आयन है, और तू यार कहा तो डरवाई दी हो, तोहर गाना बढ़िया रहा, सुने लागेन। और एक बार और सुनाई दो यह गनवा। का भैया, का गनवा बार बार सुनबे हो? कोनो हम भाँड़ वाँड़ होई, वह हमें समझे हो? भाँड़ तो होई ना। गाना सुनाई दे। यहाँ पैरा हमार वहाँ गाय भूखन मरत ही और पैरा हम अपन कटिए कि तुम्हें गाना सुनाई। तुम बहुत काबिल बनते हो। देखो भैया, एक बार गाना सुनाई दियो, दतुइन हम लाए नहीं महानी। एक, दुई, तीन। अरे दादा, इमा तो बड़े बड़े कांटा है साला दर। अरे बाप रे, देखो तोहरे दतुइन के चक्कर में ना हमार का धस गए कटवे। एका छिरोरन नहीं रहा हुआ कुलियो, हम सोचे ना कि छिरोर देबे। देखो, चार पाँच दतुइन ले आए ना, 4-5 दिन करबो और तोहार दांत पिराई बंद हो जाई। डॉक्टर के ले ले जात हो, 100-100 रुपया दे दे आवत हो। अरे भैया, ले आए हो तो का निहोरा होइगा है? हमार बड़ा भैया ना आओ, ले आए हो तो ठीक किहे हो। और गाड़ी से आए हो, भूख लाग है, यहाँ हमरे गाय भूखन मरत ही, आपन भूख, हमरो भूख लाग है, गइवो हमार भूखन मरत ही। अब पैरा है का हम लेके चले है, मोटरसाइकिल घुमाओ और यहीं पे लाद दे, लेके चलो। लेहन आई दे, तब ले चलो। रसरी उसरी लायो है? हम ले तो जाबे, देख लो, लेकिन रसरिया लाए नहीं है। एक बार नाच दियो तो हम एक चीज और लाए ना, बोरी लाए ना, यही बोरी में है भर ले चला जाए। या लो, ये बोरी लायन है, यही बोरी में है भर ले चलो। लेकिन एक बार एक ठुमका लगा के दिखा दो उनका, बहुत मस्त नाचत हो यार। और वही पतली कमरिया वाला एक बार और दिखा दो, बहुत नीक लागत है। अरे नंबर 1 है। हाँ, तो एक बार दिखा दो भाई। लेके चले खुए तो लेके चलो, और नहीं तो हम ठुमका लगा के न देखेबे, ठीक है? हाँ, पैरवा हम लेहनी आए देत है और लो बोरियो वहीं भर दी और लेके चलो, और नहीं तो हम ठुमका उमका न लेके चलो, कोनो भाड़ वाड़ न होई। मर्जी हो ले जाओ, मर्जी हो न ले जाओ। बप्पा से बताए देबे कि नहीं लेके आए, हम पैदल अइबे, घंटा भर लागी, 2 घंटा लागी, धीरे धीरे अइबे, सहुताए सहुताए। जाओ तू बप्पा से बताए दिहो, हम न ले जाबे तोहर लेहना। जब ये ठो ठुमका नहीं लगावे तैयार हो, तब जाओ बताए दिहो। अब हम जाइत है, अब तू बताइन दिहो। जाओ, जाओ बताए दिहो, हम दतुइनियो न देबे अब। तो का ये दतुइन न करे के देबे? चलित है, बांट देबे रास्ता में हम। पाती तो कोनो कामे नहीं है साले के, पाती कौन काम? ठीक है, लेके आओ अपन लेहना मूड़े पे धइ लेके बोझ। ए, ये ठे ठुमका नहीं लगाए तो। अरे यार, रुको यार, रुको, रुको, रुको। जाओ ना, रुको। एका लिहा जाओ। हाँ, एका लिहा जाओ, हम ठुमका लगाए देते। ठुमका में तो है। ठुमका हम लगाए दिखाई देते, एका लो। ला दो एका। भले लो फिर। एका रखे देते, लो, एक ठुमका लगाए देते तोहार। और ठुमका देख लो। और ढंग से देख लो, बहुत तो ठुमका चाहिए। हमारी पतली कमरिया। हाय, हाय, हाय। हाँ, अब मजा आवा। अब तू धैर्य जा बुआ। और हम गाड़ी लाद ले, ले जाई घरे। हाँ, घरे जाई, बहुत देर होत है। हाँ, केवन भर ले बोरी मा। ठीक है, जाओ, अब तू जाओ, तोहार जिम्मेदारी खत्म, हम लिहा जाई। अब दिक्कत ना लिहो, परेशान ना हो, हम लिहा जाई। खड़ी कर दी गड़िया। तू जाओ, तुम्हें नहीं मतलब, हम लिहा आइत है। तू जाओ, ठीक है, एका हम रखे देत है और ठुमका तो लगाइन दिहन, अब एका रखे देत है और हम जाए थे तहीं और खेते में हन, देखे कि ट्रैक्टर आवा है कि नहीं आवा है, और तू एका लेके जाओ घरे। अब पप्पा पूछिए तो बताए दिहो कि भैया गए हैं वहाँ खेते में ही हन। जाओ, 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 हम लिहा जाए थे, काहे परेशान हो? अब बप्पा से बताए देबे, बप्पा से बताए देबे कि हाँ, ले आए हैं। अब भैया के यहाँ ट्रैक्टर खेते में ही है लेके, ठीक है? हाँ। भरे लेत है। रसरी तो लाए नहीं, हम बोरी में भरी। चलो, तनी भर ले जावे, बहुत ज्यादा न ले जावे। चलो, नमो हो जाए, लाद लेके आए, बस। इनका दतुइन उतुइन थोड़ी दिया बा। भाव सारे के। नहीं, लिहा चली यार। लिहा चली कम से कम। कभो कभो हमरो कमवा सुन लिया था। लिहा चली, कभो कभो हमार कहवा मान लिया था। सार कटबे न करी। और ई महन बड़े बड़े का करी यार। का करी, का करी, कौनो है नहीं। दतुनियो लायक नहीं भवा। चलो, दुई दतुइन तो निकरी नहीं आई। एका रखी, अब चली अब। बहुत परेशान कर दिहिस। कहूँ खेते में आवत है, कहूँ कुछ करे आवत है। अब हम जाई तो। पहुँच गए घरे।